सबेरे उठी, लइ लियो गुरु नाम सबेरे उठी। अरे काकी, का बैठी हुआ यहाँ सबेरे सबेरे? चाह पानी नाश्ता वास्ता लागत करी लिहा। अरे कुछ नहीं चटकिलिया, बस बैठी हन, दुआर मुहार बहारी गवा, पतोहिया अपन बहार डारिन, अपन बैठी हन, अपन चाह पानी अबे नहीं बना, लउबे करिहें, अब कुल्ला दतुनी करिके बैठी गएन। ए काकी, आएन रहे तनी शक्कर दइ देतु हो, आते तो हमहू चाह बनावे जाइत रहे ना। आए रहे वही के रगनिया के पापा, तउन शक्कर अवै नहीं न घर मा, तो दइ देतु एक कटोरी नापी के, फिर दइ जाबे काल्हि। अरे जातू नहीं, लेतू नहीं जाए भीतरे, कऊ पकड़े तुमका मना करे? अरे अपने घर परिवार की आहे, अब तुम्हरे सास ससुर नहीं रहि गए तो का हमहू पंचे ना ध्यान द्याबे? वैसे काकी एक बात बताई तुमका, अरे जौन तुम्हार मोटकी पतोहिया काकी, मोटकी पतोहिया, अरे काल राम बराइन काकी से तुम्हार यतनी बुराई करत रही, यतनी बुराई करत रही, कहे हमार सास, हमार सास पूरे गाँव मा तनी खराब कहू के ना होई, जस चंडालिन हमार सास है। हाँ काकी, तुम बात न मनिहो, ऐसा ही कहत रही राम बराइन काकी से। ना, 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 चटकिलिया, ई बात तो हम मानी नहीं सकित। अरे कस हुए हमार मोटकी पतोहिया, लेकिन दूसरे सब बुराई नहीं करत, घर मा कसई लड़ी भिड़ी लिए, लेकिन हमार तीनी पतोहिया पूरे गाँव मा यहाँ आज तक रिकॉर्ड है, कहू से लड़ाई नहीं करती। हमसे भले कर लिया है, अपनी नंदन से कर लिया है, मुदा पूरे गाँव कहू से बुराई नहीं करती हमारी। अरे हमका पता रही काकी कि तुम बात ना मानी, हमका बिल्कुल पता रही है, यही खातिर तो हम कब्बो बतावा नहीं, मुदा आज आई गइन चीनी मांगे तो हम बताई दीना है, अब ना मानियो बात तो तुम पूछ लिहो चाहे, हम सही बताइत है, हम जाइत जा चीनी लइके फिर जाइत घर का। तो बात हम मानी नहीं सकित, यस कसक होई सकत। हमार मोटकी पतोहिया चाहे जत्ता जौन कहि दिया मुफ्फट है, लेकिन जौन है कि कहू से बुराई तो आज तक हम सुने नहीं कि तुम्हार पतोहिया हमार बुराई करत हुए। हम सबके लगे बैठित उठित पूरे गाँव मा यहाँ कहू नहीं कहत कब्बो। अच्छा काकी चली चीनी मांग ले, न मनिहा त न मानव, का करे, तुम्हारे फायदे वाली बात बताए ना है, अबहिन सुधार लिए, सुधार लिए, नहीं कहूँ ऐसा ना हुआ ज्यादा बुढ़ाई जा तो फिर देखो पनियो को ना पूछे कहू। का रे अम्मा, काहे चूनी चोकरास मुँह बनाए बैठी रे? अरे नाश्ता पानी मिली कि ना मिली नंदन कइहाँ? ऑर्डर ऑर्डर नहीं लगाई सकते, ताई पकौड़ी अकौड़ी बनाई दिए, चाह वाह बनाई दिए। 10 बजी रहे बा, चाह पानी का कहूँ पता ही नहीं ना, घूम टहर के पूरा गाँव आए गए ना। अरे अम्मा कुछ बोलिया तनी दिया से हम चिल्लाई था। चलो बे तोहिका नाश्ता पानी चाह देवाई था, चल भीतरे। तुम्हारी बूढ़ा भेजिन चीनी लिए, नहीं हम तो ना आइत, वही कहिन जाओ ला आ जा, हम तो जाइत रहन बरैन काकी के घरे चीनी लावे। तो रत्तम तुम्हारी बूढ़ा मिली गई तो कहिन जाओ, अरे हमरे घर से लइ लियो जा, 10 किलो चीनी रखी है। अरे बूढ़ा कहि दीन तैका मानिए, बूढ़ा का पता है कि चीनी बची घर मा कि नहीं बची? चीनी तो घर मा हइये नहीं ना, बूढ़ा का पता। जा बरैन काकी खिया से लइ लियो जाए बच्ची, चीनी हमरे घर मा नहीं ना। अरे तुम्हारी बूढ़ा बड़ी काट के हैं, छोटका मंझिला बड़का होरी। अरे बरैन काकी से वही दिन जाऊँ तुम्हारा पंचन के तीन जनन के बुराई करती रही जाऊँ। का कहती रही? कहती रही पूरे गाँव हमरे जैसी दुष्ट, हमरे जैसी चंडलनी, हमरे जैसी हरामनी, पूरे गाँव कहू कि बहुरिया न होइहैं हमरे जैसी। हमका खाना पानी का नहीं पूछती, हमका हाथ पकड़ के घर से बाहर भगाए भगाए देती। अरे अम्मा, ऐसे चुपके चुपके काहे सुनत? का कौनो बात है का? अरे चुपाई मारा, थोड़ी देर शांति से खड़ी रहो। बच्ची, एक बात बताई चटकीला, हमारी बूढ़ा ई बित के नहीं कि पूरे गाँव बहुरियन के बुराई करा, हम तो आज तक का कब्बो नहीं सुना। अरे मोटका बड़की जिज्जी, यहाँ तो मैं सिधाई का फायदा उठावती तुम्हारी बूढ़ा। पूरे गाँव जौन बदनामी तुम्हारा तीनों जनन का कराए हैं कि पूछो ना। और यह बात हम सुना है कि तीनों बेटवा कमाए कमाए दियात हैं, और जौन है कि बहुरिया रखती अपने बैंक अकाउंट में, यहाँ बुढ़िया के को पैसा नहीं देती, यह कहती हैं कि हमका एक एक पैसा तरसौती हैं। यस बात है तो चलो, चलो बड़की जिज्जी बूढ़ा के बुलाए के लाई थे, बूढ़ा के बुलाए के लाई थे, वहीं पूछी जाए। यक्का पैसा हमरे पंचन के हाथे में ना आवे। कलुआ के बाप होर जत्ती सैलरी पावत है, सब बूढ़ा के बैंक अकाउंट में लगावत है। अब बूढ़ा बताई रही बहुरिया रखती है, ये सब बदनामी कराए हमार सबन के। अब मजा आई बहिनी, अब चीनी न दिया का नतीजा बम फूटी इनके घर में बम। हाँ? एक बात बताई चटकीला, सही बोलतू हो तो सही बताई दिया बहिन, गलीमत है। आ जब तुम्हार बात झूठ निकरी तो जान लिहा तुमका, जान लिहा तुमका फिर खतरा है, तुम बचे ना बचिहो, जान लिहा। अबहिन अगर झूठी बोलतू हो तो अबहिन कबूल कर लिए कि हम झूठी बोलित है। हाँ चटकीला, नहीं हम तीनियो देवरानी जेठानी यस पटक पटक के तुमका उठाए के पटकब ना कि तुम कब्बो कब्बो हमरे घर चीनी का, कब्बो नून मिर्चा तक का भूल जही, एक खरपतवार न मांगे अइहो। बता चटकीला, सही बात बताऊ तो बूढ़ा कहिया अपनी बोलाई। हमरी बातन पर यकीन नहीं तो बोलाई लियो। नहीं चटकीला, तुम्हारी बातन पर तो यक्को रत्ती भा विश्वास नहीं। ये बजर की झूठी नहीं हो, बजर की झूठी नहीं। भागी चली, नहीं फंसी गन तो हमार गलेमती नहीं होई जाई। तीनियो हमका असकड़ी है, असकड़ी है कि भागे रास्ता ना मिली। चली तो बड़के जिज्जी, अपने बूढ़ा से पूछे के बा, पूछ लिहा। बता रे चटकिलिया, बता काहे हमरे सासू पतोहन के बीच तो झगड़ा लगावे आई? बता, तोहिका को पट्टी पढ़ाई दीना कि जा सास पतोहियन के बीच मा झगड़ा लगाई जाए? बता, बता, नहीं तो बार हम नोच डरबे आज। तीनी पतोहियन का जुटाई द्याबे ना तो बच के ना जाए पइहे कहूँ, बच के। हम तोरी बात पूरी सुनित रहन, वैसे हमसे झगड़ा लगावे गए, ऐसे हमरे पतोहियन का भड़कावे आई, वैसे हमका भड़काए के आई, ऐसे हमरे पतोहियन का भड़कावे आई। जन तू मोटकी पतोह हा, जन तू मंझली छोटकी होरी, पहिले ये हमका भड़कावे गए। कहिस कि तुम्हारी पतोहिया तुम्हारा पूरे गाँव बुराई करती, बदनामी करौती है कि हमारी बूढ़ा जैसी खराब पूरे गाँव कऊ नहीं ना, इतनी हरामनी हमारी बूढ़ा। अब ऐसी तुमसे पंचन से भड़कावे आई है कि तुम्हारी सास जौन है पूरे गाँव तुम्हारा तीनों जन के बुराई करती। यस है, यस, ये चटकिलिया ना का बैठी, ये कब्बो सुधरी नहीं का, चाहे जतना कूटो। जुटि जाओ रे तीनी जनी, जुटि जाओ, इके कचूमड़ निकाल लिया तीनी के तीनी। अरे बाप रे बाबा, अब त चटकिलिया गई काम से। बता चटकीला बता, हमका लाग कि तुम जौन है यहाँ भड़कावे हमारी सास पतोहन के बीच में झगड़ा करावे खातिर। तुम कब्बो सुधरिहो ना चटकीला, तुम कब्बो सुधरे वाली नहीं, चाहे जितना कहू तुमका कूटाए। अब वही दिन लकड़िन वाले दिन भूल गए हमार पंचन का मार, छोटकी का मारू। अब तुमका पटकना दई दे छोटकी मारी से, तब बहिना भूली गयू। बता चटकिलिया बता, जुटाई दे अपनी तीनी पतोहियन का, तो कचुमड़ निकाल लिया, तो कचुमड़। तो कब्बो ना सुधरी। तो सास जब मरत मरत कहि के गए कि हमरी पतोहिया का ख्याल रख्यो, तउन तोइका हम थोड़ा आवे देत अपने घर आए। तउन अपनी तोर सास के हम इज्जत लिहाज अबे करी मरे के बादियो। हमसे बड़ी आही नहीं बिचरियो, सीधी साधी रही। अब पतोहिया निकली चंडाली, नहीं घर चुगली, ऊ घर चुगली, ऊ घर लड़ाई, ऊ घर झगड़ा। कब्बो सुधरी ना, कब्बो तो बस सास का लिहाज करी, तउन तोइका आवे देत, नहीं तोइका हियाँ कदम ना रखाई दे अपने घर आए। अरे काकी, हमका छोड़ी दिया, अच्छा अपना लड़ाई झगड़ा लगाउबे, हमका चीनी वीनी ना चाही, शक्कर वक्कर, हमका छोड़ी दिया, हमारे दुआरे मेहमान है, मेहमान। मेहमान है तोरे दुआरे, चली लइके इतना झोंटा पकड़ के तोर, चली, त तो मेहमान जन जा कही बीत का है या, चली झोंटा पकड़ के लइके। अरे नाही, नाही सासू अम्मा, रहे दिया, तनी बेइज्जती न करो, मेहमान मेहमान है, मेहमान के सामने इतना नीक नहीं लागत बेइज्जती कहू करब। रहे दे, छोड़ दियो, कब्बो सुधरी ना अपनी आदत से, बाज ना हारी। जा रे मंझली, एक कटोरी चीनी ले का दई दे मेहमान आए के घर मा, चाह वाह बनाई दिए। थंकू बड़कई जीजी, थंकू, एक काम कर तू ना बड़कई जीजी, चीनी का दिए तू, चाह तो बनाई नहीं भाई, पकौड़ी थोड़ी यहीं से पकौड़ी दे दिए, थोड़ी चाह दे दियो। देखा बहिनी, देखा बहिनी, कतना चालू चटकिलिया, कतना चालू है। चीनी ना लई जाए, अब सीधा चाह पकौड़ी हमरे खिया से लई जाए। बड़ा भलाई करे आई रहे हमरे खिया। छोड़ दिया। चटकीला, वही दिन का मार भुलाई गई। चली जाओ नहीं, वही चीनी चाह पकौड़ी सब कुछ तुम्हारे मुँह में ठुसाई दिया बा, ठुसाई। नहीं निखर जा हमरे दरवाजे पर से। हमारी सास पतोहन वही झगड़ा लगावे आई रहना का बैठी। चली जा ससुरी कइहाँ, जब देखा जब झगड़ा, जब देखा जब लड़ाई, जब देखा जब झगड़ा। इके अलावा कबो प्यार मोहब्बत के इके अंदर कूटी कूटी कहू कुछ भरबे नहीं बा दिमाग में इहाँ कि मनई से प्रेम भाव से रहे का चाही। छोड़ दिया हमका, छोड़ दिया छोटका, छोड़ दिया। अच्छा हमका ना चाह चाही ना तो हमका चीनी चाही ना तो पकौड़ी चाही, छोड़ दिया, छोड़ दिया रे, छोड़ दिया। तुझे मार दिया जाए, तुझे छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ सब क्या किया जाए। हमका चाह पकौड़ी दिया जाए, हमका चाह पकौड़ी दिया जाए, बोल मेरे साथ ये सब किया जाए। कौनी मिट्टी के बनी भगवान। देखे बहिनी, मार हमार छोटकी का मारे खातिन त बहिनी के चाह पकौड़ी इका चाही। ये कब्बो न सुधरे वाली बहिनी कौने मिट्टी का बनी। अब देखो हम तुमका चाह पकौड़ी खवाई थे, देखो कहीं भी खवाई थे। का कहा तू सासू अम्मा, पटकी दई यही का? यतने तेज पटक, कह का चला का ना पारा, सीधा अपने घर मा घाम मा से गिराई जाए, अपने मेहमान के सामने। अरे नहीं काकी, रहे दी, हमरे मेहमान के सामने मा बेइज्जती होई जाई काकी। चटकीलन न का बैठा, अतना बेइज्जती होई जात तो बहिना तो तुम नहीं सुधरतू। इका हम पटकिन दई, इका अतने तेज बहाई कि अपने सीधा गिरे जाए अपने मेहमान के सामने। ए, जय श्री राम। देखे बहिनी, आई रहा न का बैठी झगड़ा लगवा हमरे सास पतोहन का बीच में। देखे बहिनी, हे भगवान, इका देख के तो हमरे डर लागे लागी अब, जैसे लागत ससुरिया भागइन का परी। हाँ? तो भैया बहिनी, हमरे कैसी लगी वीडियो? लाइक, शेयर, सब्सक्राइब ठोक के करो, बढ़िया कमेंट अच्छे अच्छे करे। दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लियो। चाह पकौड़ी बनाए तो फटाफट खा जावा, पार्ले जी बिस्कुट है। और आप कहियो तो और कुछ बनाई दिया अच्छे अच्छे अपन आइटम साइटम। तो फटाफट आओ, फटाफट खा जावा। तो सब लोग का प्रणाम, नमस्ते और टाटा बाय बाय। और जौन है कि बस चैनल का सब्सक्राइब कर लियो, जल्दी जल्दी लाइक कर दियो, लाइक करो, लाइक करो, नहीं भूल जाइयो। हाँ, अब कर दियो। चलो, thank you, thank you सबका। तो बहुत बहुत आप लोगन का सबका धन्यवाद। सुबह की चाय बन रही है, तो बढ़िया प्योर दूध के बढ़िया बनाए रहन है। तो अगर शुगर फ्री वाले हुआ तो सब लोग बताई दियो कमेंट करके, वैसी चाय आप लोगन का मिल जाई। तो बहुत बहुत धन्यवाद पूरी वीडियो देखे के लिए, बहुत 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 दिल से सब पूरी ऑडियंस का धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।